नथिया गिरा है धोबी घाट, बलमवा हमें मारत है। मारत है भाई गरियावत है, मोर सासु बड़ी रंगबाज, बलम का हमरे ललकारत ही। मोर सासु बड़ी रंगबाज, बलम का ललकारत ही। मोर नथिया गिरे है धोबी घाट, बलमुआ मोरे मारती है। मोर नथिया गिरे है धोबी घाट, बलमुआ मोरे मारती है। अरे बड़के जीजी, हमसे तो ज्यादा नीक तोहरे रंगोलिया लागत है। बहुत गजब बनाए हो बड़के जीजी, बहुत सुंदर लागत है। अरे दखिनहा बहिनी, हम स्कूली मा न बहुत रंगोली बनावत रहेन, एक से एक हमका अवार्ड मिलत है, अवार्ड। हाँ, अरे बड़ा दूर दूर जात रहेन, रंगोली मा भाग लियत रहेन, समझियो, हमका बहुत नीक बनावे के आवत है। हे जीजी, हम्मे तो नाय उतना सही बनावे के आवत है, लेकिन नीक बेकार जीजी हमहू बनाए दिहन। अरे का होइ गवा बहिनी, कौनो बात नाई, बनावे के चाहबे करे रंगोली, दीपावली है। भैया बाबू लोग, आप लोगों का दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। अरे अबे सब जने रंगोलिये बनइबा, मने कि पूजा पाठ होई, आय छुरछुरिया उरछुरिया ना जलइबा, गोला तमाशा दाए गए खाए, आय कितना देर से रंगोलिये में भिड़ी हऊ। आय नाय सासू अम्मा, रंगोलिया बन गवा है, देखो रंगोलिया सासू अम्मा नीक बना है। हाँ सासू अम्मा, देख के बताओ हम सब कौन में रंगोलिया बनावा गवा है। अरे हमार पुतऊ, अरे हमार पतोहिया लोग, बहुत बहुत नीक, बहुत सुंदर रंगोली बना है। आवो चलो गणेश लक्ष्मी की पूजा कर लियो फटाफट, ओके बाद में चलो गोला तमाशा दगावा जाए। चलो देरी ना करो। हाँ सासू अम्मा सही कहा थी, अबे पूजा करम टाइम लागी। हाँ हाँ चलो सासू अम्मा चला जाए। अरे अम्मा आरतिया करउ लक्ष्मी गणेश भगवान का, करउ आरती अम्मा। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत मैया, तुमको निस दिन सेवत हर विष्णु विधाता। उमा रमा ब्राह्मणी तुम ही हो जग माता, सूर्य चंद्रमा धावती नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजन सुखी संपत्ति दाता, जो कोई तुमको ध्याता रिद्ध सिद्ध धन पाता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। तुम पाताल निवासिनी तुम ही शुभ दाता, क्रम प्रभाव प्रकाशिनी भव निधि की त्राता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। जिस घर में तुम रहती सब सद्गुण आता, सब संभव हो जाता, मन नहीं घबराता। ओम जय लक्ष्मी माता। तुम बिन यज्ञ न होवे, वस्त्र न कोई पाता, खान पान का वैभव सब तुमसे आता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। शुभ गुण मंदिर सिंदूर क्षीरोदधि जाता, रतन चतुर्दश तुम बिन यज्ञ न कोई पाता। ओम जय लक्ष्मी माता। महालक्ष्मी जी की आरती जो कोई जन गाता, उर आनंद समाता, पाप उतर जाता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। एक बार बोलो भगवत माँ लक्ष्मी की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। लड्डुअन को भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। हे गणेश भगवान, लक्ष्मी माता, आपन कृपा दृष्टि बनाए रहो। हाँ, ऐसे सभे नीके सुखे रहे, ऐसे सभे मिलकर पूजा पाठ करे गणेश लक्ष्मी भगवान। हे गणेश भगवान, लक्ष्मी माता, हमरे सबके आदमी का देखत हो कि नाई साथे ला पूजा पाठ करवाए, पता नहीं कहाँ चक्कर मारत है। उनका तनी भर दिमाग में बुद्धि भर दे, बुद्धि, कि हमरे सबके साथे पूजा पाठ करें। अरे ऐसा आदमी लोग होता है गणेश लक्ष्मी महाराज, हाँ, सद्बुद्धि दियो, दिमकवा तनी भर चलाओ, उनके दौड़ाओ कि हमरे सबके साथे पूजा पाठ करें और हर साल दिवाली मनावें। हाँ, अच्छा हिया मोटकी पतोहिया, आओ चली पटकवा फोड़ा जाए बच्चा। चलो, चलो सबका बुला ले चला जाए, झिनकू बप्पा उप्पा का पूजा होइ गवा है। हाँ सासू अम्मा, हमें पटाखा फोड़े में बड़ा मजा आवत है, चलो पटकवा जलावा जाए बड़की जीजी। अरे हमहू जलइबे हो पटाखा, अरे पटाखा फोड़ा जाए, चलो बड़ा मजा आए। भैया बाबू लोग, आप लोग खूब एंजॉय करी दीपावली का। या बहिनी, हमरे बड़ा डर लागत है रे ललकी, देख नहीं या बहिनी, हम पटाखा उटाखा नाहीं फोड़ब, हम दूर से देखब, कहूँ बहिनी मुँहा वहाँ झुलुस जाए। जा मोरी मोटकी पतोहिया, तोहार सबके उमर है यहाँ खेले खाए वाला। अरे जलाए ले बच्चा, डरावा नाहीं जात है। तोहरे सबके उमर निहायत रहा तो मार झड़ा झड़ पटाखा फोड़त रहन। जलाओ रे कल्लू भैया, जलाओ, जलाओ रे अनरवल, जलाओ भैया, बहुत मजा आवत है देखे में हमका, बहुत नीक जलत है भैया, आराम से जलाइस। हे कलुआ, सही से जलाइस। हाँ, नहीं करिया हवा और पटाखा से मुँह झरस लियो, बस तार बिहाव गवन ना हुए। अरे मने दखिनहा जीजी, मने ये काऊ बोलत है, जलावे दे लड़का लोहरी हुए। हाँ। वाह रे बड़की अम्मा, वाह, कितना मजा आवत है। अरे भैया बाबू लोग, आप लोग खूब पटाखा छुरछुरिया दगावा जा, बड़ा मजा आवत है हमका तो। अरे बड़की अम्मा, सार बमा तो फुस होई गवा। अरे तेज से नाई दगा। ए कल्लू भैया ल्या, हलो गोलिनिया नचाओ गोलिनिया। बहुत नीक के नाचत है, बहुत नीक लागत है, हमें तो डर लागत है। ए कल्लू भैया, तू ही गोलिनिया नचाई दिया। वाह रे वाह रे बड़की अम्मा। अरे गन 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 नाचत है, गन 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 नाचत है रे बड़की अम्मा, मजा आएगा मजा। अरे भैया बाबू बहिनी लोग, आप लोग भी एंजॉय करें, एंजॉय दीपावली पे। आई है दिवाली, सुनो जी भैया वाले, खुशियाँ नाचेंगे, झाएंगे, खुशियाँ मनाएंगे, पटाखा खूब जलाएंगे। आई है दिवाली, सुनो जी घर वाले। भैया बाबू लोग, आप लोग ना पटाखा बहुत कम फोड़ी, हाँ, और दिया जलाई, दिया, लक्ष्मी गणेश की पूजा करी, दिया जलाई के ना उजाला लाई घर मा। हाँ, पटाखा से ना प्रदूषण बहुत ज्यादा हो जाता ना, इसलिए पटाखा कम फोड़ी जहाँ तक हो सके, क्योंकि हानिकारक है अपने सबके लिए। भैया बाबू लोग, आप लोग ना